बड़ी मजा आवे कि भूल। जल्दी जल्दी बांध, आज वैसो काम पर लेट आवा ही, जानता है कि ना? और जौन मालिक आए खड़ू साहब, देखे न काम करे, बोले बहुत जोना। करिए, वो करे। हाँ, लास्ट बोदा आवा, ये बांध बूंद के चलो ना चार बार। काम खतम भा कि ना भाई? हाँ मालिक, सारा काम खतम हो गया, लास्ट बोझ रहने का बांध ही। अच्छा, ठीक है। तो मालिक, कुछ खरमिटौना मिले कि ना? जब तक हमरे पट्टीदरवा से ना काम पहिले ना होए ना, तब तक कोई एक तिनका कुछ ना मिले। अरे मालिक, ट्रैक्टरवा कै बजे आए? 4 बजे ले आई जाए। दोनों जने जा, जौन खाए पिए को अपने घरे जौन जुहा है खाए का आवा, तब ले हम यहाँ बोझ गिन ली सब। ठीक है मालिक, खाए का आवत है। घंटा से पहले आई जा जल्दी। ठीक है। जल्दी आवत जा। ठीक है मालिक। भागा। 1, 2, 3, 20, 25, 75, 75 बोझ होइगा। पट्टीदरवो क हमरे लागत है कि ओकर सारे कम गोहूँ बाबा है। मजा आई जाए अब। उनका इससे पहले गोहूँ दवाई ले का है, इन्हन सारे दोनों आवे मजूर, तुरंते हम अपन दवाई ओसे पहले गोहूँ पट्टीदरवा से। ठीक है। सैया के साथ गेहूं कटैया में, कटैया में बड़ी मजा आवे कि भूसा ढोवैया में। ससुरा के पट्टीदरवा से पहले हमार गेहूं निमिट जा, बहुत खुश है आज हम। भर के का जल्दी बोझा बोझा ढोवा ले, नहीं साला आए देखे ना तो भुसवा हाय दे, भले गेहुआ ओसी हमार कम पैदा होए, भुसवा पेल के पैदा हो जा है। लावे जल्दी बोरवा। बड़ी मजा आवे भूसा ढोवैया में, गेहुआ कटैया में। ए, साला, आ गया भूत लेके वो। ओ हे राम, वो देखा जोन है, हमरे पट्टीदरवा गोहुआ दाएं उठा, 1, 2, 3, 20, 70। लागत है पाँच बोझ पेल दीस, काई हमार पट्टीदरवा। क्या साले कुएं का देखी तो बताई थे, पाँच बोझ पेल दीस हमार। ए, ए पट्टीदार, पाँच बोझ पेल दिया ना? पाँच बोझ पेल दे हैं? और का? मतलब का हुआ तोहार का है के? पाँच बोझ हमार गोहूँ पेल दिया और कोनो बात ना है। मतलब तोहार पाँच बोझ गेहूँ हमार और का? इतना ढेर सारा भूसा हमार जो ना, इतना ढेर सारा गेहूँ रहा। अरे यार, हमारे गेहूँ कम बा, भुसवे ज्यादा बा। हाँ? और तोका हमार भूसा देखे लालच समाइ गे तोरे अंदर। 70 बोझ, 75 बोझ रहा गेहूँ, 70 भा। हाँ मालिक, के साथ पट्टीदार से जो ना झगड़ा करता है यहाँ बवाल। 75 बोझ कल गिनवा गए रहा दोनों जने, आज साला 70 बोझ ठहरा है और एके देखा भूसा कितना है। ये सो हमरे मालिक के कैसे ले लिहा तू पाँच बोझ? अरे नहीं क्या बे, बहुत मारब अगर झूठ बोले तो। तुम दू जने आ रहा 4 बजे गेहूँ दबावे, हमार जब दावा जात रहा तो यहीं खड़ा रहे हम देखें। कलिया सारे नहीं 4 बजे यहाँ मंडरात रहे हैं। अरे मालिक, कलिया जो ना खरमिटौना ना दे रहा है, 4 बजे आइन, पाँच बोझ ले चला गए, आइसक्रीम खाए ले। अरे साले, तोरे सबके चक्कर में मूड फुल, भाग साले यहाँ से। और तू यहाँ हमरे खेते में आके हमका रंगबाजी बतावत हा, हैं? भाग ले हा जितना जल्दी हो सके अपने खेते में, मार के लाठी गिरा देब यहाँ। भाग यहाँ से। चला ठीक है, खेते के दाम एड़े लेब। 1 करोड़ के हमरे भूसा बा, बिचाए करोड़पति बनब, तोका जलन, भाग जा, भाग जा हमरे, भाग। भाग, भाग, भाग ले, नहीं तब मारम ना, मार के गिरा दे सारे यहीं कुचारा, कुचारा। साला पटीदार एक हमेशा बहुत जलन होता है। भाग के अपने खेते में, यहाँ मेरे भाग, यहाँ हमरे खेते पैर रखे, पैर काट डाऊ। अरे, अपन गेहूं दबाए ना पावत है, और हमरे कहे देखे ना गए, दबाए जैसे भूसा दिखान, हाँ, दी सारी आई के। अपने मनई मजदूर के ना देखत है, पाँच गो चुरा ले गए। मार साला, इतना भूसा पैदा भा है साला, कितना खुश रहे हम भूसा दे के अपन, लेकिन का बताई, तू साला, साले मुंह फोड़ डाई कहाँ जाके।